आज जौन है जुनेदवा लाया है बत्तख, सुनत ही बहुत अंडा देत है। ओके बत्तखिया हम चुराउब, चुराइ के हम अंडा खाब ओके। तो है तो ना है। का हो के बहुत घबरा गए सा, सन पाता है सा? यार, बत्तख लेके आ रहे हैं, मिलते नहीं ना यार। इतना देर से हेरा तो मिलते नहीं, पता ना केहू पकड़ लेगा कि का होइगा, कुछ पता ना लगे, बिल्ली पकड़ ली कि कौनो मनई पकड़ लेगा। बहुत अच्छी बत्तख रही। तो धीरे धीरे का बोला था, जोर जोर बोला, जे पकड़े हो वो अपन। बहुत अच्छी बत्तख रही ही, दुई अंडा दे गुहार लगा के बतावा, सबसे अरे गुहार का लगावे बत्तख क्या खाती है? चले मनई बटोरे। चला आवा हेरी फिर। मैं कहूँ लुकान होई सकत बिल्ली सिल्ली का। अरे यार, का लुकान होए, सारे का आज 1 घंटा से हेरत होई गए जौन है। मिलते ना है सारे का। देखा वहाँ देखो। देखा ना, अखियन चाप द्या हमरे मुर्गी चक्कर मौके बत्तखी के। आवा देखी, आवा, आवा। एमा का झांकत है? अरे हम अबे ससुर, ई लैट्रिन ही है। अरे होई सकत देखी हम तू खाए के हगिन दे हुए काट के। चूतिया नहीं के एमन जौन है, केहू काट के हगे, हगे तो तुका देखाए उ, खाए ले तो हगे तो जौन है तुका बत्तख देखाए, आ तू मजे पा दी। काट दिया सब। का भा मामा, का भा? यार, बत्तखिया पता ना का होइ गए। बत्तखिया जौन जौन दुई अंडवा देत रही? हाँ, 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 वही बत्तख है। जौन तोरे सथवा घूमत रहा, ठीक? हमका वही पता कहा पूरा। वही चोराए हो। उ जौन अपन हमें सथवा रहा, लैट्रिन में झांकत रहा है? हाँ, वही। उ चोरावत है? तो का? ऐसे एक जने के बकरी चोरा ले रहा उ चट्टवा। अच्छा? तो का? तो पहले काहे ना बताया है, वो तो सार चला गा। चला हेरा जा, अगर मिली है तो फिर मारा वारा जे, बत्तख लिया जे। चलो ठीक है, चलो देखा जाए। कौन रहा हो? कौन सा था यही रहा? है। ये है? हाँ, ये है। हाँ, का हो? माँ बत्तखिया का काट चुराया। तू देखे हा? एक जने के तू बकरिया ना चुराया हा? अरे तो बकरी कहाँ चुरा रहे हैं? बकरी चुरा रहे हैं तो बत्तख चुरा लेबे हम ही। तोरन ऊपर शक होता। पहले तू ही बतावा कहाँ से ला रहा बत्तखिया? बत्तखिया पुराना से ला रहे हैं। तो तू पुरौना से ला रहा, खाली बत्तखिया तो ला रहा? हाँ, तो का लेके आए? खाली बत्तखिया लेके आओगे कि बकरी और भैंस उनके उठा लाई? तो होइ सकत है उ बत्तखिया अकेल पड़ी हुए, उ अपने बत्तख का याद किए हुए, उ भाग रहे हुए हुआँ, हुआँ जाके पता करा। कहाँ? जहाँ से लाए रहे। पता कैसे आवत है, हुआँ ना गए। तो हम ना जानी, मुर्गी बिल्ली खाए ले हुए। कहो या नहीं ले होंगे। या तो उ भाग गए, या तो उ भाग गए, वही बत्तख के साथ गए अपने लगे। ले, मैं तो साफ पानी पी लेता। घरी आवा, तुका मारा बब्बा है। घरी आवा। कहाँ गए हो? उनका बुला के लेके आओ तो। गाँव में वही वाली। अच्छा बना रहा है यार। सालन ओके। बत्तख के गोस गोस है यार। हाँ? बहुत बढ़िया रहा यार, लेकिन। कहो, बत्तखिया जौन है, तुहीं लइगा है ना? नहीं यार, हम डाउट है कि तुहीं लइगा है। भैया, देबा कि ना देबा ना, हम जाते भैया जौन है, अब मौलवी के लगे, ठीक है? का करिए मौलवी? का करिए? अब फाल कटाउब, जे लेहरे ओके अतड़ी कट कट गिरे। जे खाए होए हमार जौन है, बत्तख जौन है चुराए होए, और कलच कलच के मरे, और अगर लेहे हुआ तो बताए दा, और नहीं तो अगर ना बतउबा तो समझ ला कि सब आई गई तोहरे ऊपर जाए जे लेहे होए। अगर तू लेहे होबा, तू का हम आपन है समझावत ही। ओका अगर ले भाई, हम लेहे वहे ना, ना। हाँ, तो ठीक है, हम मौलवी के लगे जाते ही, अब जौना फाल कटावत ही, अब तोहरे ना जानता है। तोहरे न सिरे जाए सब। यहरिया सुना का तू मोबाइल में बाझा है? यहरिया सुनबा? अब जाते ही मौलवी के लगे, और जौन है अगर लेहे होबा, आपन है बता, नहीं तो कट कट अतरी ये, अगर लेहे होबा तो। लेहे अहा, एका बताओ। अच्छा, ठीक है भाई, इस कुछ ना किहा, हम ही चुराए के ले गए हैं। अच्छा। हाँ, कुछ किहा ना मोर भाई। हाँ, लेकिन अब इस गलती ना करबा, ठीक है? इस गलती ना करबा। बत्तखिया दे। अच्छा, अब बत्तखिया। पैसा नहीं। नहीं, नहीं। रोज दुई अंडा खा। बस, बस।